काहे भाई? जीजा अभी आए नहीं। आवत होइहैं, फोन मिलाए ना। अच्छा, जब्बे आवत है, जब्बे वो देर कइके आवत है। हाँ, तो मिलाए ना, अबहीं कहूँ पहुँचा हैं, अउते हैं। अच्छा। हाँ, जाओ देखो बहिनी तैयार ही कि नहीं तैयार। ठीक है, हाँ, जाओ। जाओ झट से देखो। हाँ। पता नहीं कहाँ रहि गए, बिटिया तैयार होइके बैठी ही, अबहीं देखाई नहीं परे। देख तू ना कब से तैयार होइके बैठी है ना, एकदम से जौन लगा रहे कुल छूटा जात बा गर्मी में हमारा। पाए लागी बूढ़ा। खुश रहा भैया, खुश रहा। अरे थोड़े लेट होइ गया रस्ता में, पंचर होइ गया रहा बुलेटवा। जीजा नमस्ते। अच्छा। नमस्ते, नमस्ते, बैठो, बैठो। बैठो। कहाँ रहि जात हो तू रोज रोज? अरे कहूँ ना, रोज रोज आना आई था, आज मने आया ना। आने हो तब तो लेट हुआ था। रस्ता में बुलेटवा पंचर होइ गया रहा, वहीं बाझ गए भाई। तो कहूँ रस्ता में चाय पानी पिए रहा भैया? अब चाहवा तो नाहीं पियन, हो तो पियाई देती। ये नाहीं पीते चाय, शुगर है तोहरे, कहाँ पियत हो? नहीं। कहाँ हमरे शुगर है? शुगर है तो भैया परहेज करो। शुगर है तो परहेज करो, बिटिया बताओ। अरे भाई, नाहीं शुगर है, हुए तो लाओ पियाओ एक कप। नाहीं अम्मा, कहित बा ना कि जब शुगर है तब का देबू, रहइ दियो। रहइ दियो, तब बिटिया रोकत ही, का कैसे हम दइ दी, बताओ। हाँ। चाय पानी पी लियो। तो और साली जी बढ़िया है? हाँ जीजा बढ़िया बाटे, अपन बताओ। पढ़े वढ़े जात हो? हाँ, पढ़े तो रोज जाए। रोज जावा करे हो? हाँ, हाँ, बिल्कुल। सबके साथे जाए, सबके साथे आओ, अकेल ना जाए, जमाना बहुत खराब है। अच्छा, ठीक बा। अब जाई था जैसे काम वाम लागी तो घूम जाए आयो। हाँ, ठीक। आए बच्ची, घूम जावा करो, अपने घर है वो। उहे बताई थे ना, जे नहीं तो वैसो काम लागी तो चली आई है। हाँ, ठीक। आए 2-4 दिन में। ठीक है, ठीक है। हाँ। अब ते बूढ़ा इन्हें समझाए दो, जैसे हुआँ जाए तो इज्जत से रहा करे। का भैया? समझाए। अरे बुढ़ऊ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? और बढ़िया है। बड़ा लेट कर दियो, कब से बिटिया तैयार है भैया? अरे तब का करी, बुलेटवा रस्तों में पंचर होइ गवा। अच्छा, तो का घर रोहन तो बड़ा जांगर लागत है। अब उहै तो पस्त होइ गया ना आवत आवत। तब जैसे हमरे टाइम ना है, जल्दी विदा कराओ। ना तो तैयार ही। जाओ बिटिया, तैयार बैठी है और आराम से जाओ। हाँ। धीरे धीरे, ई ना है कि खूब तेज जाओ। समझाई दे अम्मा। हाँ, अब भैया हो नीक से राखेउ वाखेउ, ना है कि मारो पीटो, ठीक है? झगड़ा लड़ाई करो। हाँ, नहीं तो कूचब हम, जनते हो हम कितना खराब हन, हम बहुत खराब हन। बुढ़ऊ, देखो कहते तमीज से बतुआएं। हमरे कंट्रोल में ना है। हाँ, तब तोहरे कंट्रोल में ना ही? ना। तब का करी? अगर हमरे बिटिया फोन आइगा कि हम तकलीफ में हन, हाँ, तो जान लो कि यही मेर कूटब कि का बताई। अरे नाई बूढ़ा, यही मेर नाई हुई। हाँ। एक तो तू वजन शरीर का कहूँ एक मुका धई देबो, तो हम ढकच मारब। हाँ, तो वैसे बढ़िया से रख्यो, दुई कोर खायो बनायो सब दोनों। चलो ठीक है, चली तब भेंट लियो। हाँ, तब जाओ। हाँ, भेंट लियो दोनों जनी। रोयब ना भेंटत ना। अब रोइहैं का, नवा जमाना बुढ़ऊ चला है तब। हाँ, अब आस के खराब हो गया लगा है। जा। अरे खुश रहो। जा। अपने बहिनिया भेंट ले रे। खुश रहो। फिर आओ दीदी, हाँ? ठीक है। हाँ, जल्दी आओ जीजा, जल्दी ले आओ हमरे दीदी का। अरे लिहाई नहीं तो घूम घूम रहा थी कहाँ हुआ। अम्मा पापा का ख्याल रखियो, ठीक है? हमहू भेंट ले। जाओ, जाओ। कहाँ भेंटबो तू? गोड़ वोड़ धइ लो पापा, पापा का और का? अरे ठीक है भैया, ठीक है। नाही हम छुबे, पाए लागी। पाए लागी बूढ़ा। खुश रहो भैया, खुश रहो। चलो ठीक है, काम लागी तो भेज देहो जैसे। हाँ, हाँ, ठीक है, भेज देबे। नहीं, अगर कहते हो तो भेंट ली। और सुनो भैया। भेंट लियो तब का करी? नहीं, ठीक पर, हाँ। जौन कही नहीं, हाँ। याद राखे, नहीं तो कह दी है, तब हम ना जाने। हम जानी थे तो खुद कूचा जात होबो। अरे, अब का करे यार, लड़कन के सामने तो हमार कोनो शक थोड़ी ना बाटे। चलो। जाओ। ठीक बा जीजा, आराम से जाओ, जाओ। 63, 63। गांड फाट के घमवा में। उतरो, बप्पा इहे तो लप से गोड़ छू जाओ। आइ गए भैया बिलान दास। हाँ बप्पा। खुश रहो, खुश रहो। आइ गए। चलो भगवान के कृपा रहा, आइ तो गए हो। हम तो जाने ना हुए रह जाबो। अब बप्पा ठिल्ली लेत हो तू। ठिल्ली नाहीं लीत है। अम्मा तोहर करते रही बहुत देर से। अरे। अब भाई जब ई सार छिनरवा कहाँ आइ गए रे? ये बताओ सारे, अबहीं तक पतुआ नाहीं रहे, जब तक नाहीं देखा रहे हमरे मुहारा। कुकुरन का सूंघा करत हो। अरे यार, तो चलाएं तो अरे, रहा दियो बप्पा, हमार हरामी साले। दोस्त हुए हमार। दोस्ती बाहरे के बिलान दास होत है, घर के दोस्ती नाहीं ठीक होत है। तो एक बार चल, चल, का? दूर से कहले। तब कबे सारे? अरे तो भौजी वहाँ चपक लेन तो का होइगा यार? भौजी हो तो गाड़िया में डाल दियो। कहाँ डाल पाई है? पचवा दिन कर बप्पा। जा बिलान दास, तोरे बप्पा का आदत हमें नहीं लागत है। अच्छा, हाँ, वैसे तो दिखातो है। तब। ले जाबो घरम की तकबो हमार मुहा। जा रे, आई था अब्बा। ऐसे क्या भौजी बहुत गदरान ही हो। अरे तब खात नाही। हाँ, एकदम हाँ। निफरी ही एकदम। उनके अम्मा वही में रही, उनके अम्मा के देले बजे है ना। हाँ। ऐसे पकड़ के कखिया में दबाए ले हैं तो हग मरबो तू। अरे सार बपेरी एक झापड़ तोहर महतारी लागे, कुल काहे हो तो ले दिया था पूरी बात। तो काहे हमें कहें कि हमरे बिटिया कहे तोहरे घर भर कौनो तकलीफ देबो तो तुहई से खून डार मार दिए घूंचा पे हम मरी जा कि ना? घूंचा मारे कहीं नहीं हुल दिया। तब और का? तो बिटिया गलत करी तो हमहू बोला, तुहू बोलबो। वैसे काका पतुआ था। अरे तो बिटिया सही काम करे उनका। वही कहीं नहीं, तोहरे घर में क्यों बोलबो ना, जे का हुल दे मर जाबो। तो हुले हम एक बाजी, देखी कौन मेर हुला थी। अब ऐसे मरमराइ जाए, इकलौता हन बस, जाए, झाट खा रहे हो भाई। हाँ, हाँ। ऐसे हुआ था। ऐसा ताकत है, पता है, ऐसे तो भाई स्मार्ट हट, है। हटो। चलो हो, चाय पानी पियो, झटिया ना कहा। हम जाए के कौनो दिन उन्हें समझाए देबै। हाँ। हाँ, कि हमरे लड़िका का अंच बंच बोलबो, तो ठीक नाहीं होई। बप्पा हो, तू चला जाओ, जतरा उनके पानी चाहे उतार दियो। हाँ। उतार देब हम। तू जाके उतार दे। हाँ, हाँ। लेकिन जइहा पहुँचान, भद्रा उतर जाई। अरे हो, हमरे बुढ़ऊ रोज मारा जाते, रोज खून अथी। तोहार बुढ़ऊ असल बात है सन पता है? हाँ। और अब हमें कहे चाही, तोहार तो नाहीं कहे चाही। हाँ। बूढ़ा तोहार ही है भी बॉडी। हाँ। वही कुछ कह नाहीं पावत है यहाँ। हाँ, हाँ। हम जानित है। तब सही कहा। चढ़ी रहत है हमेशा। सही कहा। हाँ। सही कहो, सही कहो। तब तुमसे क्या कहा था? अरे तोरे बतिया से पता चलत है ना। रहाई दे बप्पा। हाँ, हम तो भुलाए जाई सर। हाँ। और तो ओ, लंडूस बप्पा हो। तो वैसे रहबे करबो। चलो। चुप रहा सारे बकचुअत। मुँह पर ना कहा लंडूस। लंडूस हो ना? नहीं। लंडूस तू हो, तोहर खानदान हो, तोहर मौसिया फूफा हो, साले लंडूस हम काहे रही? अब समानो से हल्का लागत हो लंडूस। अच्छा, लंडूस चलो, हे लागत। बप्पा, हम जाई था बाजारी को, चलबे? चलो, चाय पानी पिया। हाँ, अब तू तैयारी बनाओ, काल्हिन जाओ तो समझा दियो तो हमें बहुत दबाई रखे। जाई था हम घरे। अबके 2 दिन ना, 1 महीना रहिए कहि के लायन। हाँ। हाँ। हाँ, का तो भुलाई गया ना, पूछे ही को। हाँ। हाँ। 2 महीना कहे ना, तब गिरावत परावत बैठत बैठत 1 महीना बाद बना। 1 महीना पहले पठाइब नाहीं। ना, बिल्कुल। चाहे कोर्ट करम हो जाई। ठीक। हाँ। हाँ। अरे काका, तू लंडूस मने तोहार बात क्यों काटी है? काटे नहीं, कहीं आओ। कसम से यक्के हूँ मर जाबो तू। अच्छा, एक बार जाने रहो, हमरे घरे आज से दिखाई ना दिहो। तब बिटिया के लगा बहिनी फोनवा मिलाइ देते, तबे बतुआ ली का हाल चाल है। अच्छा, अम्मा लगाई। हाँ, मिलाइ दे, तबे पूछ ली। जंगले वंगले में कहाँ लिहायो? समधिन पाए लागी। खुश रहो बाबू, खुश रहो। बैठो, बैठो, खुश रहो बिटिया। और का हाल चाल? बढ़िया है। बैठो। बैठो। बैठो, आप बैठो, मोर अरे, आप बैठो, बैठो। वही में बैठबो, गिर उर परो। बात तो गई हो, कहाँ बैठ गई हैं? यहीं बैठो। और घर परिवार? यहीं बैठ जाओ भैया, आओ। अरे बैठो, आप बैठो। और घर परिवार ठीक? हाँ, सब ठीक। कहाँ गए समधी? कहूँ गए हैं, है नाहीं घरा। अच्छा, अच्छा। और हाल चाल? हाल चाल ठीक है हमार। हम फोनवा मिलवावत रहन कि मिला दो बहिनी, तबे बतुआई ले बिटिया। हाँ। हाँ, तैसे आप आइन गए। अरे सब हमरे घरे कोनो तकलीफ थोड़ी पड़ी। ना। हाँ, आराम से बनावे, खाए, लेटी बैठी रहे। हम बाहरे नहीं थे पूरा दिन। ठीक है, हाँ, बढ़िया है। हमरे दुल्हन हो लीली घोड़ी घाट, अंचे पंच काम रहत है उनके। चलो काका, चला। हाँ, काका चला जाए। यही खातिर लाए ना, तू कहना 3 घंटा लागी। भाई बैठो भैया, काहे अकताई गयो? लंडूस है साला, जैसे कहूँ नाते बात हम ले जाओ, गाड़ी चलाओ, जानते नहीं हम। और जैसे काका चलो, काका चलो, गाड़ी में डंडा करे रहत है सार। तो और बताओ हाल चाल? बढ़िया है। अच्छा, अच्छा। पानी धानी न पूछी है? हम पानी होटले पी के आए हैं। अब घरे होता तो मंगाई दे पानी। रहा दो। जा बहिनी ले आओ पनिया, मंगाई दी कहा। अरे तू मिल गई समधिन, बस इतना ही बहुत शुक्रिया है। अब वह हम हाँ, हमें पानी गयो तो मुँह खुश होइ गए, बैठ गए, नाहीं गए लाओ पनिया। नहीं, नहीं, कुछ नहीं बिटिया, परेशान ना हो तू। हाँ। हाँ। ठीक है। हमार तो मना रहा। का मना रहा? पैसा ले लो, जाओ होटले पियाओ। मना रहा। पेट धोए के चलत हौ, जहाँ जाबो, नाते बातें। खाना ना का बनाए? खाना बना है। खाई पियो? हाँ, हम तो खाएन। अच्छा, अच्छा। अब आप आए हो तो चलो आपो खाओ। नाही, हम खा पिए नाही, खाए पी के आए अरे चलो खाई लियो। हाँ। दाल चाउर सब्जी रोटी बना है। अच्छा, अच्छा। हाँ। ना, तब ना खाइए काका। तब काउ खाइए? मुर्गा भी खाते हैं हरदम। बाल भिंडवा खाई ले, मुर्गा धरा है, बनावा इनके कत्ती। वो बाल भिंडा एक ठो हुआ था गोबरे, तुहे नाहीं पता है। हाँ। हाँ, समधिन हमरे जाना थी, जंगले में निकरत है। बहुत अच्छा लागत हो। हाँ, है ऐसा नीचवा नोकीला दे निकरी, यह हाँ। बड़ा। अच्छा। हाँ। 6 इंच के तो ना रहा? बस अरे, 1 फुट के रहत है। अच्छा। हाँ। समधिन जाना थी खूब कायदा। अब तू कब जंगल किनारे गयो नहीं? हाँ। और जाओ तो निकरत है, तब खन लाओ, तब सब्जी खाए देखो। बहुत अच्छा लागत है। अगर पाई जाओ, हाँ। ये इतना करारा, हाँ। तो जान लियो पूरे परिवार खाओ। हाँ। हाँ। अब अपने वैसे कब्बो पे निकलते ना है, देखते हो। हमरे साथे चलेउ, हाँ। खन के दे दिया भाई। हाँ, परपंच ना करो, जौने काम आयन है, काम करे दियो। करो, करो। हाँ। और जैसे अगर गोबरे तुम्हें दियर हुआ हुए, हाँ। तो चला जाओ बाबू। तो जाओ, चला जाओ। ना, हम रुकबे रहे। का करे रुकबो? कवन काम है रुके तोहरे हियाँ? तोहर कवन रिश्तेदारी है हियाँ? अरे तो तू ऐसे कैसे जाबो काका? हम चलाए ऑटो कहीं गए। नाही, ऑटो में और काला हो जाबो। अब जैसे समधिन कहना खाई पी, आराम करी, हाँ। और ना हो तो भिन्नावे चला जाए। भिन्नावे चला जाए, तू जाओ, हाँ। कब जाए खेत तू है? तब जाई? हाँ, हाँ, जाओ, चला जाओ गोबरे ना। जाओ, चला जाओ। का फायदा जाल में फंसे तू है? अरे बाप, अरे घरा मिल लिहो बाबू, ना बेइज्जत करो। चलो ठीक है, जाई। हाँ, जाओ। तब जैसे समधी तो ना है घरा है? नाहीं है, कहूँ गए। हाँ। तब चलो, दो कौर खाइ ली। हाँ, चलो, खाइ लो। और आराम कर लिया जाए। हाँ, आराम कर लो। रूमवा में पंखवा लाग है? पंखा, कूलर सब है। अच्छा, अच्छा। चलो, तब चली। चलो, चली, खाइ ली। एक जनी बहिनी साहेब रही, वहू पता नहीं कहाँ ही बैठी ही। ये लकड़ी तूरित हन, संझा क खाना बनावे के इंतजाम करित। समधिन? हाँ बाबू। हम सोए गए, तू भागी आई हमें छोड़ के। करी, यहू कुल तो इंतजाम करे के रहा। बहिनी साहेब ही तो अपन कहूँ बैठी उठी हुई हैं। हाँ। हाँ। लकड़ी अब खाना बनत है? हाँ, गैसवा नाई। अच्छा, अच्छा। तो लड़का फोन किया रहा। हाँ। कह रहा बप्पा चलाओ। हाँ। तो मना तो नाई कहा था जाए का। तो रहइ दियो, ना जाओ, का करे? नहीं। नहीं, ठीक है। ई का है? घरा पहुँचब जरूरी है। हाँ। तो जैसे कहना है ना कि ऐसे परदेस भेज दियो, यहाँ दिन भर दारू पी के इधर उधर अगात बगात। अरे, हम कहित हन जाओ, चला जाओ, लेकिन जाते ही ना है, तब का करी? आओ। बहुत समझाई जाते तो 10 रुपया कमाते। नाई जात। अब हियाँ हम आवा जावा करित घरा। तो उहे तो अब आया हो तो तबे समझा समझा देते तब ठीक रहत। तो कहाँ मुलाकात भवा? तो भैया भागा रहत है हला वहला। तो भैया अइबो नाई किहे, अब अइहें तो बताइब कि आए रहे बाबू। हाँ। हाँ। चलो ठीक है, कौनो बात नाई है। आओ, फिर चला आइबे अबकी। जल्दी आयो। हाँ, बस दुइ चार रोज में। हाँ। अइबे। हाँ, तो अबकी मिलिहैं तो समझाइ देबे। हाँ, बढ़िया समझाइ दियो, तो अइबे डांट बोल दियो कि कहूँ चला जाए कमाए उमाए। नंबरवा लिहा ही हो ना? कहाँ नंबरवा है हमरे लगा? जाओ, दियो रहा नंबरवा। लाओ मोबाइलिया। नंबरवा देबे नहीं किहो रहा तो हम कहाँ से पाई नंबरवा? रात को की वीडियो कॉल। ठीक है। तब बढ़िया बतुआवा जाई राती में, हाँ। हाँ, वीडियो कॉल तो ठीक है, नहीं तब तक सोई न जाई है। बस। बतुआई लिया करम। हेलो। यह दे। ठीक। यह नंबर हुआ। ठीक, ठीक। ठीक है? ठीक। हाँ, तब जाइत है। हाँ, जाओ, आप संभार के जायो। अरे, हमार ना खटका करो तुम। हाँ। हाँ। ये लकड़ी उकड़ी तूर के हम घर धई दी, बादर घेरे है, पानी आवत है। छोटकी बिटिया के सदियो करे लायक होइगे तो कई डारो। कहन तो रहा कि कहूँ देखो। हाँ। देखो सुनो, कहूँ बताओ। अच्छा, अच्छा। हाँ। कहूँ सरियारी लड़का देखित है, हाँ। तब बताइत है। हाँ, तब बताओ, हमें तो कई डारा बसो। हाँ, ठीक है। ठीक। पैसा कौड़ी घटी तो बताइयो। हाँ, हाँ, हम बताई। हाँ, अब लाख, 2 लाख, 5 लाख नंबरवा लइ लिया ना, तो हम बताई, बतवाब ना। बस, बस, बस। हाँ। और 10 बजे के बाद फोन किहियो। ठीक। नहीं तो लेहनी हमरे बगलिया चपदी रहत ही। ठीक है। हाँ, जाइत है तब। जाओ, जाओ। पाए लगी। खुश रहो, खुश रहो। जीव कच्चा भई बा, इनसे कही त एक ठो गैस भरवाइ दो, गैस नाहीं भरवा के ले, कंडी कुंडा निकारत निकारत हमार जिंदगी बेकार होई गवा बाटे हैं, को निकरतो ना है, पता नहीं कैसे बूढ़ा हमार कई दे बाटे। भाभी, का हाल है? बढ़िया बाटे। तो ये कंडा का करे निकारे है? का बताई, जिंदगिया जब से सदिया बा, जब से नरक भई बा हमार। तुहू जौने घरे बियाह कइके फंस गई कि का बताई। तो उहे हमहू के लागत कि हम देखे तो फंस तुमका गए हैं। कमवा करत ना, तो हमार करेजवा खुरचे लागत है एकदम। अच्छा। हाँ। लेकिन तोहार जौन दोस्त हैं, उनके कब्बो दरियगो नाहीं खाते कि दरियग खाए जाए। कमीना है, मेहरारू कदर करे के नाहीं जानत है, मेहरारू कदर करे तो हम जानित बाटे। अच्छा, सही में अगर तुहसे हमार बियाह भइल हुआ ना, तुहका कही था सोफा पर ऐसे बैठाई के आराम से, और फूल माला रोज ऐसे तोहरे ऊपर चढ़ाई, लेकिन काम ना करे दी। तब उहे तो हमहू सोचत रहन कि मेरे को मिल जात, लेकिन अब का बताई, इहे देखत हो, संझा सुबेरे उहे कंडा, उहे कंडा, चूल्हा फूकत फकत देखो तो मेर हम होई गए। अरे भौजी, जब तू आए रहे हो भाई जल्दी में यार, अरे एकदम गोरहर गोरहर है, तो तहार सकलियो के लिए एकदम तो पूरा उतर गवा। देखत ना है, उहे कमाई करवात करवात एकदम मार डारे। अच्छा भौजी, एक बात कही, बुरा तो नहीं मनबो? का? मुझसे गुस्सा हो ना तो कहो कही। नहीं तो कहो ना, काहे गुस्सा बे? जैसे कि हम तुमसे बहुत प्यार करी थे। प्यार करत हो? हाँ, मना ना करियो, ना तो कसम से बताई थे हम मर जाबे। नहीं, नहीं, मरो ना, हमरे खातिर मर जाओ, तुम्हें पाप नहीं लागी? नहीं तो भौजी बताओ, तुहू करत हो कि नहीं? हाँ, पसंद तो हम वही दिना करे रहन, जब वही दिना आयो रहा तब बे। हम तुका पहले चक्कर देखे ना बिहाव में, है ना? हाँ, हाँ। तब भी एकदम लोभाए गए ना, लेकिन का करी, हमार मजबूरी रहा, लेकिन हम सोचे ना कब्बो ना कब्बो तो तुहसे कनेक्शन भिड़बे करी हमार। हाँ, वो तो है ही है। भौजी, हाँ? नंबर अपन दे दो, बात हाँ, नंबर वाला दे दी। यहाँ दे, यही पे करो, दिल लगाना। माई दिल लगाना ना लिखब। माई लव। हाँ, उहे लिख दियो, लेकिन तोहार दोस्त देखो, जान ना हम तोहरे मिस कॉल मार देना है। हाँ, हाँ। और तू हमारे लगे जब टाइम पावा करो, तब फोन मिलाए दिन करो। हाँ। और हम अपने तरफ से कब्बो ना मिलाई। ठीक है, हम करबे, बतायो ना वो। अरे भाभी, अब भाभी का माई जान, कसम से बताई थे, जिंदगी में केहू कब्बो ना जान पाई है। ठीक है तब। लेकिन हमें धोखा ना देवा। ना दे धोखा बाबू, हम तो धोखा देबे तो लागत बाटे। ना। उ हरामी के अच्छा, चलिए, एक चक्कर गले लग जा। अच्छा, ठीक है, जाओ। ठीक है, जाओ। हाँ। मम्मी। हाँ बहनी। जीजा फोन करे रहे, आवत है। आवत है? हाँ। बतवानी नहीं तुमसे? हाँ, फोन लगाए रहे। तो अबही इनके बप्पा आए रहे, आए के गए हैं। तो का भय? आए रहे तो कौनो बात नहीं, उनके बप्पा आए रहे, अब जीजा आवत है। आवत है तब आवे दियो, और का करी, आवे दियो। हाँ, ठीक बाटे, आवत है। ये तो अपन चाय पानी पीहे, खाना पानी पीहे, और का। हाँ। वाह लो, पिछवा देखो, जीजा आए गए। हाँ तो भैया, हलिया। जीजा, नमस्ते। बूढ़ा। खुश रहो, खुश रहो, आओ बैठो, आओ, आओ बैठो। बैठो जीजा। ये अबही तो बप्पा तोहरे आए, अब आई के गए। अरे तो हमें का पता, हम कहेन जाई हाल चाल ले आई साली जी के। अच्छा। तब और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। अब ये बतावे लग बिटिया कि जीजा आवत है। नहीं तो फोनवा किहा रहन ना। हाँ। हाँ। तो ठीक हो? हाँ, और सब बढ़िया है, अपने बताओ। हमारो बढ़िया है बाबू। भैया। जस पहले रहे हो भाई बूढ़ा, वैसे ही दुबरानी ना आई तू। तो हम काहे दुबराबे, हम खाइत हन, बनाइत हन बढ़िया से। अरे तो काव खात हो, हाथी घन हुआ जात हो भाई, हमरे तो शर्म लागत है तुम्हें बूढ़ा का। खाना खाइत हन और काव खाइत हन। हाँ। तब? नहीं, वजन कम कर लियो ना, दिक्कत होई। अब कुर्सी है, कम चलत होई, वो चलत एक महीना तो यहीं चली भाई, एक हफ्ता। अरे फिर कुर्सी आई, कुर्सी टूटी, कुर्सी फिर आई। खाब नहीं बंद कर। अब भैया पेट के बंद है, बताओ, मुंह बंद जीजा कर। नीक नीक पकवान बनाए खात ही, कौनो कमी ना है, ना बनावे में पीछे रहती और ना खाए में पीछे रहती। तू ना खाए, नहीं तो ऐसा हो जाबो हाथी घती। अरे तो सब खात है। ये ना बतावत है, तेहू खात है। बढ़िया बढ़िया बनत है, सब खात है। चलो ठीक है, तब जाए घुमाई लाई ना। कहाँ तक जाबो, कहाँ जाबो? यही ओरिया रोड रोड घूमबे रहे। तब जाओ, ज्यादा दूर जाओ ना, जल्दी से घूम के तब आओ। तू जल्दी से आओ घूम के, ठीक है? ठीक। अरे जीजा, साथ जाए तो तब कवन दिक्कत है? जाए कुछ खवाए पियाए लाई, अपना तो ठूस के बैठे रहत हो। अब का करी भैया, खाना में सहारा खाई ली थन, बैठी रही फिर थन। खा ही जात होबो। हाँ, अब भाई कुछ जून बियर होई तब खाब अब। नहीं, नहीं, जाओ खा ले, नहीं तो भाई तुम्हें दिक्कत हो जाई। चलो हो। ठीक, ठीक बा अम्मा, बाय। हाँ, जाओ जल्दी आयो। ठीक है। साली जी। हाँ। का बताई, मन नाई लागत है घरे हम जब चला जाई था। अच्छा जीजा। और का, अब तोहरे दीदी ही, उनका तो डर लागत, हम कुछ कह नाई पाई तोहका। हाँ, हाँ। तो हम कह लाओ, हम ही चला जाए, आज अकेल है ही, वो घुमाए उमाए के तुम्हें कुछ बातचीत बताई। हाँ, वैसे दीदी हम कहे रही कि दो चार दिन में घूम टहर जायू, तो सोचे रहन चलेगा, लेकिन अरे वो मजाक करत ही, तोहे नाई बुलावा चाहत भाई। अच्छा। तो हमारा सिस्टम ना बन जाए। अच्छा, यही मेरी हमरे दीदी, लेकिन तो हमरे सामने कहीं, "अरे जीजक भेज देबा, अइहाँ और तुहें लिहे जइहाँ।" नाही, हम सही बतिया बताई तुम्हें। हाँ। सही बात ई है कि हम तुमसे प्यार करी। हाँ। हाँ, अब यहीं रुको तब बताई। अच्छा। तोहरे दीदी ही वो जौन है पुराने किस्म के ही। हाँ। वो जाहिल जपाट ही, उन्हें कहो वाटर, तब वो लेइहैं पाथर, तब नाई ठीक परत है। और तू ही देखो मॉडल घती हो। बिल्कुल। और हमार तहार जोड़ी बैठत है। हाँ। तो हम यह आए रहे तुम्हें बतावे कि जैसे हम प्यार मोहब्बत करी थे तो करबो? हाँ, कर डरबो, में कौन बड़ी बात है, लेकिन यह है कि दीदी हमरे जनिहैं तो फिर। बा, कुछ ना जान पइहैं, तू टेंशन ना लियो, अगर कुछ जान पइहैं तो हम देख लेबै। अच्छा। हाँ, लेकिन अपने अम्मा से ना बताओ ना, तोहरे अम्मा मोट कहीं एक मुक्का मार दें, जुटते हम मरी जाब। अरे काहे ये हमरे अम्मा कहा था, अम्मा काहे बताई? हाँ, तो ना बताओ, यही कहते हम तुम्हें बुला के लेके आ रहे हैं ऐसी। अच्छा। अब चलो, नंबर वंबर है ये। अरे चलो, खवा लाओ बगवा, लेके अरे, आओ। वो तो पैसा ही भुलाई गए घर आते। ये तोहरे प्यार करबो? तोहरे दीदी जाना ना, कुल पैसा अपने धरे रहत ही, निकरे ना है, 300 रुपया दीन है, कहने अम्मा पेट्रोल डलाई लो, मीटर देख लेनी कि वहीं तक जाबो, जितना जो चलान है ना, वो देखी घरा। अच्छा, यहू मेर ही? तब वह तो यही पाए तो नहीं रखा चाहिए था उन्हें। अरे, हमहू तो रुपया पे धरे रहा करो कि अच्छा, आवत हो। अरे, नहीं, नहीं, कमाबे, अब कमाब। अच्छा। अब जैसे जान गए तो कमाबे। चलो बैठो, फिर अइबे, अब के अइबे तो तुम्हें ले चला बर्गर खवाई। ठीक है? बा। बैठो, चली। ठीक बा, बैठी तो। कब से आइके बैठा हन, मगर कोई देखात नाई है घरे। ना बिलानदास देखाए, ना उनका अम्मा देखाए। एक गिलास अगर पानी काम लाग पड़े, तो प्राण निकर जाई, पानी नाई मिले वाला है। का तो बप्पा बक, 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 बक किहा हो? कब के हम आए हैं, कहाँ रहे हो? अरे बस यहीं को डूब गया। दिना भर वह रोडो जाओ, पान कूचो, गुटखा कूचो, जिंदगी झांट हो जाई साले ही गुटखा के पीछे तोहार। हम गुटखा खाब चाहे जो। कहाँ रहे हो? खाओ। ते गोरित बाटी। यहाँ से निकरी, जैसे आयो, जैसे निकरी। हाँ। हाँ। अगोरत रहन तो मैंने से खाए वाए खती भाई। आई गो भैया। हाँ काका, और अच्छा, का हाल? बहुत बढ़िया है। ये कलर चटो का करे बलाई? फाजिल बात ना बोले। यही हमारे सनाए बैठा। तोहार बैठा था, लाले ना बैठा, हमार तो बैठा था। आई खातिर बुलाओ काका, बेइज्जत करे खातिर यार। खटका ना करो गोबरे, हम तुम्हें बुलाए। वो ना बुलाए। घर द्वार हमार हुए। इनके मुंह पर तो मुँहती ना। पता यह रे। हाँ? तो मुतवाई सारे के अपने मुंह पर मुतवा थे रे, बताओ सारे उल्टा काहे बोलत ही? अच्छा, जैसे कौनो बात हम तो गाड़ी पियल दिया था पच्चे दे, साले पानी पियले का तो ना छूटी रे। तो सर हमरे मारे पे हमें उल्टा सीधा कही। का बलाई नहीं तब आए ना, बकचोदी ना करो, बिलान दान ना पे मार बैठो बप्पा। बताओ तो का बप्पा? फाजिल ना, कोई से ना बैठे, भाग सारे। बैठी, नहीं, हम नहीं बैठ, नहीं। तो तब बोल के मरी जाए, तब भाग, भाग। मने सारे बन, अगर है तो आ जा तो खचा डबल पे। नहीं, बैठे। हम नहीं बैठे, चाहे जो। अच्छा, रुको, वही बता। यारे बैठ जा, गोबरा। बैठ जा, हरे। सारी तक कात है। आज का ना हरामी हो। पैदा भैरा तब हुए। बताओ यार। हाँ, पापा। जैसे ही कहे ना का? कि अम्मा तोर कहत रही कि तोरे बहिनिया के सदिया। हाँ, वो तो करे के बात है। तो ई गोबरा से कराई दी, जोड़ी फिट बैठा ए बप्पा, तुम मोबाइल दियो तो काम रहा। नहीं, नहीं, बढ़िया तो बाटे, लड़को बढ़िया है। हाँ, रुका रहो, अच्छा बात कर ली। नहीं, नहीं, दे दी। हाँ, हाँ, हाँ। दे दी, तैं बाबू, पैसा के बात रहा। हेलो, कहाँ ब्लड प्रेशर? तो घर चलाओ तो। आओ, आओ। का करे हो कबला? चूतिया बा। पता छिनरवा सारे का करे बला। एका सारे का करे बलायो? मने वो छिनरा है? तो वो छिनरा है? हाँ, पक्का छिनरा है साला। तो इहो पक्का छिनरा है साला। देखो, ऐसे ना बोलो। तू अपने व्यवहार बलाइबो तो हम अपने व्यवहार बलाइबो। या है ये। बैठ रे, हाँ, तेरे इसे बगल ही बैठ। हाँ, ऐसे बैठो तू। एका सारे टकला के है, जरा कहीं हाँ, तू ऐसे बैठ। ए, हे गोबरे, ऊ झापड़ मार के दतवा पूरा अंदर हो जाता है। मार सारे, मार। जीत बैठो। अब भाई दोनों मिला मिलकर कूट दिया। बप्पा झाटू करिए। ये लंडूस में तार कुछ बिगाड़ ना पाएंगे। नहीं, काका। लंडूस नहीं। सुनो, का कह रहे हो, का बतिया बताओ। कहूँ मिलो तो अकियल, बस हुमुक दे, तू मरी जाओ साले, छुट्टी हो जाए वाला है। हाँ। हाँ। तब जैसे यही कहना कराई दी। नहीं तो बढ़िया तो है लड़कवा, जैसे अच्छा जोड़ियो मिला। जमीन, ना, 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 जोड़ियो जमीन है तू। कहाँ, कैसे, का कहा था? अरे, हाँ, कहा तनी भर कहली कुल बतिया। हाँ, कहो। आओ, डील और मैच करत है। तब और का, दोनों मिले के हाँ। उमरियो मैच करत है। उमरिया, ओहे का हम खानदान पूरा जानित है। जवन मेर है। आखिर है का कैसे बाप महतारी। करवावत हो भाई? हाँ। पहले काका दुई थोपे का मारो तो। अरे, हेरा था मैं। नाचिम भाड़। हाँ। कि हमरे बियाहवा कत्ती मार दिया एकलौता हम जुरता जहर खाए मरी जावे। निर्बंध बस खाली यह डरवाए हैं कि जहर खाए मर जा, फांसी लगाए मर जा। तो ये कौन धमकी हुआ? कत्ती वह मेरे बतिया बोला था। फिर, अच्छा, तो जा हमारे सामने जा। उठ सारे, उठ। उठ सारे, जा। जा, ऐसे भाग। जा, उठ हरामी साले। बैठ रे। हरामी साले, लंडू दिखाई थे नसार का। हम अब्बे जहर खाई लिया। खा ले सारे, जा मर जा, छोटे हो जा बाल। तो तू लंडूस हो। चुप रहा यार। मान लियो यार कि तू लंडूस हो, मान लियो। हम ना मानब लंडूस, ऐसे कैसे मान ली लंडूस? अरे मान लियो, मारे में का हम ना मानब गोबरे। रहा जो ना माना ये। ना कहो, ना कहो, ना कहो, ना कहो। लंडूस कहे अगर आज के बाद, तो हमसे बुरा कोई हुई नहीं, एक बात जान लियो तू कान खोल के। हाँ। ठीक, ठीक। तब आगे? चूतिया है। आगे यह है कि हम पता ही है। हाँ। जाइत है और जौन है तोहरे बप्पा का भेज के और बातचीत करवाए दी। नहीं, नहीं, तो बढ़िया लड़का बाटा, फिट बाटा है। वही के बहनिया से। लवड़ा, हम नाई करे देबै। काहे नहीं ये सारे इनका मुँह है कि हमरे साढ़ू बन पाई है ये? काहे ना बन पाई साढ़ू? साले ना है मुँह रे, ना है मुँह ले। हम ऐसे करवाइबा, ठीक है, हमार बैठा था ऐसे। के? इन्हीं से। वही बानर घर बियाह करिए। ई बताओ, इनके सार के उम्र 35-36 साल है, होके उम्र वही 17 साल है, और यही को मैच खात है के जोड़ा। और कोहा लंडूस हो, तोहरो तो मेहरारू तुझसे कम उम्र के दिखात है। फिर लंडूस के, अरे बाप, अरे बाप। लंडूस का हरामी साले, मेरे बाहर पाएंगे, मार डालो सर। अरे बाप। शाबाश काका, शाबाश। कही तो तब है ना। लंडूस से काहे पर? बच्चे, साले, जा, नहीं। जा। जा दियो। जाए दियो। हाँ। बस, मने रहाई दे बप्पा। उठ सारे, तहूँ भाग। कहाँ जाए? तो अरे, भाई, ये हमारे, अरे, Oh no! बैठो, बैठो। छोड़ावत रहे। तो साले लड़ैया हमरा सबके मोरा, उनसे तू का छोड़ा रही? छोड़ावत रहा सार, हम देखे ना। ऐसे ना बैठो, बकलिया। शादी होई तो गोबरा सोई, कान खोल सुन ले। शादी हो तो यही सोई, ना हम अपनो जहर खाब, घरा भरे मार डारब। मार डारबो? हाँ। तो ई शादी होबे ना करी तब। होई। नहीं होई। होई का सामने हम यहाँ करवाई। हाँ? इनसे शादी ना होई। इनसे कहाँ होई? इनसे ना होई, वही से हाँ। अरे, तुहे उ चप्पल मारब ना जो कहूँ मान जाए, कह दो ना कि तू कहूँ इलाका में हेरे ना मिलबो। अच्छा, ना चाहत हो कि हमार घर बसे? हम ना चाहित तहार घर बसे। हम सही है ना? हाँ, तोहार बहुत नीक है। हमार तो ठीक ठाक है। बहुत ठीक है बानर का। गोबरे भैया, तू टेंशन ना ले, वो हमार छोट अरे मारत बानर के जो अभी से निकल आई तहार। चुप रह तो। हरामजादी। मैं इतना उम्र का हूँ, उतना छोट बट कहीं। तू राड़ हो जाबो, आज पे देखो पे। तो हो जाबो। राड़ हो जाए जली। हाँ। हाँ, राड़ कैसे हो जाए बप्पा है ना? जब होई तब होई, एक डर होना, राड़ हो जाबो, राड़ हो चाहता है कि मर जाए तू राख लियो हमरे मेहर। अब देखा तो, अब देखो गुस्सा लागत बा। यार, बिलान दास शर्म है। काहे कहिन कि बप्पा है? साले मने यार राखे लायक दिखाते रे। अब बताओ, कहाँ जाए जहर माहुर खाली बैठे हो? कहाँ जाए जहर माहुर खाली बैठे? खाओ, सबके सीधी बात, सदिया इन्हीं सोई, हम इन्हें लेके जाए थे, बूढ़ा से बातचीत कई के, तू नाय मालिक हमरे ससुरारी के, हम जाए। काहे नहीं मालिक हम? अब्बे मालिक, अब्बे लेके जाबे हम। के? तय कर लिया भाई। हम हो जाब अब्बे लेके। अब्बे लेके जायो। हम हाँ। यही लाके जाए थे। चला जाए, गर्दनवा काट ले, गणासा लेके जाबे हम, चाहे जेल हो जाए हमार। तू काट तो उन्हें का मारी डारा। हाँ, तो मार डारा। हाँ। जो को हमरे अंगुरी लगाए देव ना, तो फिर ठीक नहीं है। काव खा लेबो? ये का एकरे मुँह में मूत दियो पहले। का उखाड़ लेबे? हाँ? मन तू का उखाड़े लायक हो हमार? नहीं, मन को। बतिया उठाए बहाए के फट से जुड़ता है। ए, मिलान दे भाई, ए भाई। अरे, अरे, अब मर जाए काका, मर जाए। मनबो कि ना? बताओ, हाँ, अरे मनबे कि ना? मारी मुड़ो। मनबे? यही कत्ल हो जाई, चाहे जौन जेल आए। ए गोबरा, एक काम। मनबो कि ना? हम ना करब, बैठो ऐसे, ऐसे बैठो। अरे, शादी ब्याह हम करबे। नहीं रे गोबरा, तैं चल ही लागे। कहाँ? कहूँ। कहूँ ना, हम नहीं मारा रे। भागो बच्ची। माना, माना, मान जाओ। हम ना करब। नहीं, नहीं करब। हाँ, तब ठीक है, भाग सारे मेरे मारे, भाग। नाहीं भाग, सारे की काट दी कटल जा। ये कौन चीज है? वो तो हर बतुआ हमारे से बैठे थे, तू असुए, तू ना जाओ बराती, छोड़ दो ससुराल। हाँ। हाँ। तो देखब के कई जिद रही। हाँ, हाँ, ठीक है। देखे थे हम। चल। कैसे हुआ था बियाह? लेकिन हाँ। ऐसा कहत रहे तो मान लेते हो। फिर यार तू, अब तुम्हें हम लंडूस कहबे तो अब पता चली। अबे उन्हें कह रहे हो, अब तुमसे कहूँ, कहो तू लंडूस। मतलब उचित पड़ा था तोरे बहने बियाह। नहीं, बिल्कुल ना करे तू ऐसी शादी। भारत जुड़ता तमाचा खिया निकल आई। कर रहे था। कह लियो लंडूस। मने जबरदस्ती बा। हम का करे जाई लंडूस का है सारे का? चलो। कहो तो रे। यही लागे चलो हमारे ससुराल। भड़वऊ नहीं के तुमका देख के हमरे गुस्सा लागत है, कछुआए रहा। इतना हाँ। एक महीना बीत गए, हाँ। आज तक हमें ना बैठे दियो लगे, आज बैठ के तो तुम्हें गुस्सा लागत है। काहे नहीं गुस्सा लागत है? मैडम, तुम्हें का कुछ वही मेर है हो तू। कौन मेर है? दू ठो बिटियन के मुँह देख के, हाँ? भैया आए। तो कच, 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 कच बैठो भैया, बैठो, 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 बैठो। पाए लागी। खुश रहो, खुश रहो, आओ। बुढ़ऊ। खुश रहो, खुश रहो भैया, बैठो। बैठो। पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो, बैठो। और? बढ़िया है भैया, और कहो? और तो सब ठीक है। तो आजी और कहो हाल चाल? बढ़िया है भैया। आजी? आजी हुआ सार। ये हुआ। बूढ़ा हुआ तहार। अच्छा, नहीं, हम जानी कि आजी। वो बप्पा से कहे रहे हो ना कि जैसे हाँ, हाँ। उनका सालिक हमरे सदिया। हाँ, कहे ना, कहूँ देखो भैया। दे नहीं, कंगार ले जाए मिलवाई दी। खुश रहो। का हो बुढ़ऊ, ठीक ठाक है? ठीक तो लागत है, लेकिन तुम्हें बरवा अरवा नाहीं है। अरे पहले आपन मुँह दे भणुआ सारे। अरे हाँ, तू आपन मुँह देखो। तो ये कह हुआ बोले वाले? तुम्हारे चलते हम पहले कैसे बात सुन ले? दमाद हुआ बड़ा है। का भणुआ का कहा था, का? गलती से निकल गवा। अपने बप्पा के जान के कह दी। हाँ। बप्पा के है कही थे। बप्पा कैसे कहा तो भैया? नहीं, उनका तो लंडूस कहा जाता है। अरे चुप रहो, काहे कुल बात बताई देत हो भाई, तो का कुल हटाओ। हाँ। जैसे लड़का पसंद है। अब अच्छा तो देखात है, लड़कवा ठीक ठाक है। चार दांत है। देख लो, बढ़िया चल फिर के दिखाई। लंबा चौड़ा हमारे 12 तक पहाड़ा मुँह जबानी याद है। हियाँ पहाड़ा सुनाना है, बैठो। बैठो कायदे से। अब सुनाए लगे, कुछ भुलाए जाओ, कैंसिल कर दिए तब। का बतुआ भैया, धीरे धीरे। कारण कि जैसे बड़ा छड़ कोनो बस बात तो ना है, दोनों जन के मन की किया। अरे, हमरे अंग्रेजी बोले बहुत भर्रा आवत है। तो भैया, यह ना कुछ बोल। हैं? बप्पा, अम्मा। बप्पा का स्वर्गवास हो गवा, अम्मा दूसर घर कैले। हाँ, बहुत दुख के मारा है लड़का, लेकिन यह 20 बीघा खेत है और पैसा कमात है। ट्रैक्टर। बिटिया का बोरबे ही, ओकरे आगे पीछे क्यों है ये? अरे, आगे पीछे ना अकेला। खाली एक ठो में मेहरारू के कमी है बस, चाचा। लड़को सही है, जा जतियो देखो कुछ। घर वर बनवाए हो? ना रो। हाँ। घर वर बना है? 14 मंजिला। तो ज्यादा है ये हमरे। नहीं बाबू, यही नहीं। 14 ईटा का है। अरे सार, 14 मंजिला एहमे नाई बना है, समन एक ठो बनवाए, एक मंजिलवा 10 फुट के है, हाँ। और 1-1 फुट के 14 करवाए। अच्छा। हाँ, तो यही बना है। बाकी जैसे लड़कों को देख लो, कोनो कमी ना आ रहे, अब जैसे अब लड़का तो देखा जाता है, अच्छा है। देख लियो। बढ़िया हो भैया, सुंदर हो, ठीक है, ये है कि मुड़ो में बरवा नाई है। नहीं, जमा बहन। असल में क्रीम दूसर मेर का रहा और बरवा अपने पूरा लगाए लेन तो पूरा साफ होइगा। मत डाला रहते जाब। अच्छा। बरवा पूरा झर गवा। लेकिन एक्सपायर रहा होई। हाँ, एक्सपायर रहा। लेकिन अब जैसे हजामन ना है, देखो ई, वो कहाँ के बिटियावा? है मतलब साली हमार। है, है, यही। बुलाओ ई। तो बुलाई को। तो बुलाओ, कहाँ गई बहनी? वो देख लिया। जीजा, नमस्ते। नमस्ते। देखो, ठीक ही हो? अरे, हमें बिल्कुल पसंद ही। हाँ, हाँ। तब ठीक है। तब पक्का समझी रिश्ता अब? अब पक्का है ये है। हाँ। हमारे तरफ से पक्का। पसंद है तुम्हें? तो हम मैं कौन? तू ही जौन कहो तो बेवड़ा है ये है तो तुम्हें ना कुछ कहा था। सुन लिए जो का कच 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 करे लागत हो। ये आओ जीजा। का हो, कुछ कहा? का कहा थी? ई कहित बाटे कि कौन में ठिकाई? अरे यही पाए तो उनसे हम करवाए दी थे भाई, तू गउँवे में आई जाबो बगलिया। नाही तो अपना कहत रहू करे का। अरे आई जाबो तो नाही ठीक परी। नाही। नाही, नाही, कह लियो। कह लेबो, आई जाबो तो ठीक रही, हाँ? चलो आओ, आओ, हम कोनो बात ना सुनब। कहाँ रह गए भैया? अभी नाही आए। आए गए, बैठो, बैठो भैया, कहाँ गए हो रहा? वो असल में कहा रहे कि कमाए खवाए ले जइहैं, तो हम कहे, "नहीं, बिल्कुल कमाए खवाए ले जइहैं।" मने करो बस बात तो ना है भैया। नाहीं, कुछो नाहीं, मने हमरे ऊपर नाहीं विश्वास है। तो वो विश्वास है तब भाई तो। अम्मा, पूछा तो जरूरी है ना, हाँ, जरूर, हाँ, हाँ। जीजा से पूछ ली। हाँ, तो ठीक है, जरूर। सब दिन थकाना आइब धरे बहुत जल्दी। हाँ। पक्का जानेउ। हाँ, ठीक है। चाहे जे और केहू आई, देखो कहूँ हाँ हाँ न भरी। अरे यार, आप जबान दे दिया क्या? बार बार कर, चाहे जहाँ चलो, ठीक है, चलो हो। चलो, ठीक। कुछ धरे हो तो दे देते हो, पैसा कौड़ी लाए। नाहीं लाए ना, भुलाई गए। भुलाई गए? हाँ। अच्छा, चलो हो, बाद में। आए, आए, तब फिर देखा जाए। ठीक, ठीक है। ठीक। खुश रहो हमार भैया। खुश रहो, खुश रहो। नमस्ते। जाओ भैया, खुश रहो। नमस्ते। इन्हें भड़ुआ तनी कम कहा करो। हाँ। ए! काका मान जाओ, मान जाओ काका, बहुत का मान जाओ? बहुत डर लागत है, बिलान दास कहूँ मिल ना जाए। काहे तू डरात हो का भाई? आओ। हम ना, मान जाओ काका, देखो मारे वारे धमकी दिया रखे ना बुरा साला। नाहीं शादी करे के है? अब करे ना करे को तो जाओ बाबू। करे रहा काका, माना। चुपाए रहो बाबू, हम हन बिलान दास के इतना हिम्मत ना है कि हमरे समनवा जौन है हमें तुम्हें पीट बहाए दे हैं। तो अगर वही मिली तो थाम लिहो। बिल्कुल, तू बेफिक्र। बहाई दे साला। कुछो नाहीं गोबरे, तू आओ, बस पहुँच गया है घरा, अंदाजा की हो। हाँ, ठीक। पाए लागी समधिन। खुश रहो भैया, और का हाल? बहुत बढ़िया है। बूढ़ा? हाँ। पाए लागी बूढ़ा। हाँ, खुश रहो, खुश रहो भैया। बहुत फिट लड़का अंजादन है। हाँ, तो हाँ। देखो, नीक लागित है। हाँ, नीक तो लागत है, लेकिन अब उमरिया खूब मैच खात है, जैसे जितना उमरिया बिटिया का है, हाँ, उतना उमरिया यहू का है। तो बिटिया के तय तो होई गवा, अबहीं तक जब कहेन तब नाहीं तू आयो। कहाँ तय होई गवा? तय होई गवा, हम देखेन सुनेन बातचीत भवा। के लावा रहा? दमाद लाइन ना, हाँ, बढ़िया रिश्ता, अच्छा लड़का रहा। हाँ। तब? मुड़ो में बरवा नाहीं रहा, वही तो ना है। नाही, बर वर सब बढ़िया है, ठीक है, देखे लंबा चौड़ा है, तंदुरुस्त है, बढ़िया रहा ना? नाही। अरे, मुड़ो में बरवा नाही है, हम जानित है ओका, दलिद्दर खानदान है सारे का। अब उ देखे न, मैं सबका पसंद आवा, दोनों जन का। अरे, तोहरे बिटिया का घिर्राए घिर्राए मारी रतिया में ले जाई। अरे, नाही, सब पक्का बेवड़ा है, हाँ, बहुत दारू शराब पियत है। अब ओके अम्मा भाग गई, हाँ। और बप्पा दारू पी के मर गई, किडनिया सड़ गया रहा। अरे अच्छा, तो लड़कवा सही है, अम्मा बप्पा के जात है, लड़को सबे जात है, लड़कवा देखे न सही है। अब यही लड़का है कि बाप, महतारी, भाई, बहन सब जौन है जिनका। भागा भागा ही। पहिले कहे रहन त पहिले नाहीं ध्यान दियो, अब तो तई अरे तो कहाँ जाई से पकड़ लाई, चाहे जहाँ से। तो तई तू का ऐसे कुल आगे पीछे पूछ जांच के पता कई के लायन है। पूरा एकरे बारे में पूरा जानकारी है। ऐसी बिटिया रही, बहुत सुखमा रही। अब जब तोहार बड़की बिटिया हमरे घर आई, हाँ, बहुत सुखमा ही, कौनो तकलीफ नाहीं पड़त है। तो छोटकियों की जिंदगी संवर जात। तो अब का कही हम, जब तय कई दिहन, तो जबान दई दिहन हम। अरे तो का से वैसे कैंसिल कई दिहन? अब नाहीं, कैंसिल तो ना होई पाई। मने कुछ लेन देन होई गए? हाँ। खाली बात भई होई मुँह से? नाही, लेन देन सब होई गए, पक्का पोड़ होई गवा, देख सुन गए। हाँ। बातचीत होई गए, तब दमाद अपना आए रहे, लड़कवा आए रहा। गोबरे तोहरे करम में आग लाग है। अब का करबो काका? हाँ। का करबो? तब? काका हेरी है कहूँ दूसर घर। लेकिन वैसे अरे बहुत बिटिया ही। वैसे ही रे। अरे 9-10 रही तब्बो कैली हो, का करबो? ना, हम बहुत नीक लागल रही, हम जान छिड़के लागे ना ओकरे ऊपर। तब कहे ना, पहिले ध्यान नहीं दी। अब का कुल छोड़ो। हाँ। हाँ, बीती बात ना कहो। अब वो तो है ही है। हाँ। चलो तब जाई थे, का करी? हाँ, जाओ बाबू तब। जैसे शादी ब्याह खातिर रिसियायु ना। कौन रीस है? हाँ, हमार आवाजाही। हाँ, आप आओ जाओ, हाँ। हमेशा आओ जाओ। नहीं बैठा हम, पहले तय होई गवा। अरे चलो, तोहार बिटिया हो कहूँ कह डारो, तो कहे में कौनो माख नहीं है। ठीक। हाँ, तब परौं अइबे ना। ठीक है, जाओ आओ। हाँ, घरे ना रहे समधी। ना रहिए, वैसो नहीं रहत हैं, जात आवत हैं, बेवड़ा हटा ये का करे काका? चलो। अरे सार खटिया बीने खातिर तीन ठो रतिया बीनित है, आओ। अच्छा। कहाँ ही यार, देखाते नहीं ही। अच्छा, वाह दी। ए बाबू। का भाई? हम तहने से तोका हेरी थे, तू हियाँ बाटियो। हम यही ठंडा तो चली आए ना इसी। अरे यार, का बताई, तोहरे आदमी लइके तोहरे बहिनिया से बियाह तय कराई थी हमार। ऐसे कैसे तू बियाह कर लेबो उनसे? तब तय कराई थी यार, तब का करी बताओ? ना, वैसे ना करे के बाटे, हम मर जाब तोहरे बिना, हम ना जी पइबे। तो यार का हम तोहरे बिना जी लेबे? तब तू काहे बियाह खातिर के वहाँ कही आयो? यार तो कैसे कह दी कि नाहीं करबे हम? तब का कुछ हमरे समझिए में ना तो करी तो करी का हम यार? हम ना, तोहरे बिना हम जी नहीं पाइब, सीधी बात। कुछ भी करो तू अब। एक काम करो। का? ना हो तो चलो तोका लेके भाग चली हम। उहे हमरो दिमाग में आवत रहा, काहे कि हम ऐसी ना रह पाइब अब। हमहू तोहरे बिना ना रह पाइब ना। का इतना दिन जो कहूँ तोहरे बहिनी के साथ बियाहवा होई गए हमार, तो जान लो जिंदगी नरक हो जाई। तो वो तो हो ही जाई। तो एक काम करो ना, हाँ। हम आज प्लान बना ली थे, काल निकल लियो। ठीक बाटे। ठीक है, तू जाओ ना घरे, और हम जाई थे अपने घरे। हाँ। हम सिस्टम पूरा बना ली थे, कपड़ा वपड़ा रख ली थे, हाँ, ओकरे बाद में काल निकल लिए थे, ठीक है? ठीक है, बाय। हमरे साली करत ही। हेलो। हेलो, हाँ जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और ठीक है, लड़कवा कैस रहा? लड़कवा का बताई, हम बातचीत अपना करत रहे हो और शादी हमारे वनसे करावत हो। अरे तो का करबो, जैसे गउँवा के बगलिए रहा त चली अइबो, तब यह नाई ठीक परी? नाही, हम तो शादी ब्याह नाही करबे बात। अगर हमारे जबरदस्ती करो है तो हम जहर खाई लेब। अब यह कुल करबो तू? हाँ। तो तू जहर खाई लेबो तो हम कैसे रहब भाई? हाँ, तुम भगा ले चलो। भगाए ले चली? हाँ। और ना ले जाब तो? तो जहर खा ले। जीव का करकच किहे हो हमरे। तो तोहरे दीदी का करी, हम ना जान पाई। अब दीदी अपन जाने, हम अपन जाने। तब यस बात है ना? हाँ। तब परसों ट्रेन है। हाँ। राप्ती सागर जाई हुआँ। अच्छा। केरला, यहीं गोंडा से 9 बजे है। अच्छा। हाँ, वैसे वही निकरो, वैसे जंगलों के रास्ता दे काट के चली, केउ देख ना पावे। ठीक है। तैयार रहो। ठीक। ठीक है, ठीक है, ठीक है तब, हाँ? हाँ, ठीक है, ठीक है दीदी, नमस्ते। नमस्ते। तू लड़का है, कोई के हम नाय है, दुलहिन हमरे ही टिटहरी टांग हतनाई के समझाई दी। आज जवन बेइज्जत भय ना समधियाने मा, दिल पा लाग गए। ऐसा काम करब कि बिलान दासो सार मुँह दिखाए लायक ना रही हैं। हेलो। हाँ, हेलो। का हाल है समधिन? बढ़िया है, और कहो अपन हाल चाल? हमार हाल चाल ठीक नाई है। का भवा? एक काम करो कि रोज का आवाजाही नाई ठीक परत है। हाँ, आओ, आओ चली भाग चला जाए। तो यह हमहू कहा चाहत रहेन, लेकिन हम मौका नाई पाएन ना कहे। हाँ। तब? अरे तो पहले न कहे चाही ना। अरे, सोचे ना, मिलइबो फोनवा तब कहा। अच्छा, अच्छा। हाँ, तो उन्हें छोड़ो भड़वऊ का ना। आओ चलो, हाँ, तो ठीक। परसों का टिकट है। हाँ। हाँ, और निकल चली। तब तैयार हो जाई? बिल्कुल फिट रहो। ठीक है, तब आओ, हाँ, तैयार और राप्ती सागर ऊ ट्रेन है ना? हाँ। हाँ, वही बैठ के बस अपन चिरुआ पियल पहुँचो हुआँ। ठीक है, तब हम तैयार हैं ना। हाँ, फिट हो जाओ। ठीक। चीज बरन को ले लियो। ठीक, ठीक। ठीक है। चलो जल्दी जल्दी, राप्ती सागर है, गोंडा से 9 बजे, हाँ? हाँ, और कोनो दिक्कत ना है, बपवा पुतवा गायब है सुबेरे होई। हाँ, ठीक है, चलो, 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 आओ, आओ। चलो, चलो ना, ट्रेनवा छूट जाई भाई, राप्ती सागर हुए, टिकट कटाए हम। चलो जल्दी निकर चली ना, नहीं ट्रेनवा कहूँ लेट होइ गए तो हाली मिली नाई। अब्बे ट्रेन मा बैठ के अंच पंच कइ लिया जाई। अब हाँ क्या था? ये का ये कहाँ रहे हो? ये कहाँ? ये सारे कहाँ लिहा जात है? तू कहाँ हमरे बूढ़ा लिहा जात हो? हम तो जाई था परदेस। बप्पा देखो नाक ना कटाओ ना पटक के मारा तू का हम। अब तोहरे बस की बात कुछ नहीं। ई का हो? तै कहाँ रही रे हरामजादी? ए, हमरे जाए थे साहब। अरे हम तुहैं शुरुए जाना रहे कि तू छिनार हो, घर करबो दूसर। हम तो छिनार अब हम तुहैं का बता रहे हैं पहले कि पक्का छिनार है, सारे का घरे ना आवे दियो। अब तू का हो? तू तो सार अपने समधिनिया के लिहा जाए बाटे। अम्मा के हमरे लेके ए, जाओ। तै जा घरे रे। काहे घरे, कहाँ घरे जाब? हम तुहैं मार डारा, हमरे मेहरारू लेके जाबो तो। तू मार डारा, बेका जान तू का करे इनका लेके जाबो? हाँ, का ले जात? अब किसने? अरे यार, तुम्हार बैठा था जैसे साली हुए ना। तो हमरा तो बैठा था, बूढ़ा थे। तहार तो बिल्कुल ना बैठा था। काहे ना बैठा? समझे हुए। अरे बूढ़ा, तू ना कटाई दियो, कसम से बताई थे, मेरे करे चाही। अब ना देख लो, ऐसे करे चाही, और जाब हम लेके आए। रोक ना पाई तू अब। तो जो कौने ट्रेन से जात हो तोहरे हो? आखिर लंडू सवा कौन उचित से लेके जाते भाई? हाँ, दिल बार ना बोले, मेहरारू खड़ी। ऐसन मारा सार, हमार ना कटाई दियो सार। अब हल्ला होई, पूरे के बिलान सौ मेहरारू भाग गए। नहीं कटवा दियो मारना कि बहिनी के लेके ओकरे चला गए। और जैसा तुम ये पसंद करते वैसे ही हम ए, बिलान दा। परपंच ना करो भैया। तू जाओ घरे, तू जाओ अपने हुआँ घरे। काहे जाए? हम नाई जाबे, हमार ट्रेन के टिकट बुक है। के हम जाई से केरला राप्ती सागर से। तो राप्ती सागर हम चलो तो जाओ। हम वही ट्रेन में दोनों जन का मार के भाग दिया। राप्ती सागर का हमरो टिकटवा है भैया, दो ठो एसी टिकट लिहा हन। सार लोग मने यही मेर करे रहा। अरे तो क्यों बद के भागा रहा? हम तो 9 बजे का टाइम है हमार ट्रेन का। तो वही टाइम में हमरा सबके तो है। हाँ, तो तोहरे जाओ, अपन भागो, हम मने चल ले, हम अब घरे चली, अपन ऐश कर पाए। हाँ, जाओ, भागो, चल ले। बिलान दास के अम्मा। हाँ। जान नहीं पायू? नहीं। अरे बड़ा अनर्थ होई गवा। का होई गवा? बिलान दास अपने सलियो के लेके भाग गए। हाँ। और ब्लड प्रेशरवा तोहरे पतोहिया के लेके भाग गवा। हाँ। और तोहार मर्दा तोहरे समधिनिया के लेके भाग गवा। अब का होई? अब वह तो सोचा रहे ना, मैं बचन रहा। हम तो कही थे चलो हमरो सब निकर चला जाए। चलो। पक्का? पक्का। हम यहाँ चाहत रहे। चलो, चलो।